पैसा दे हमार सब। ए, ए। ए भैया, देखा, सरेआम झूठ बोलत है यार, गजब है। हमार पैसा भैया। हमें पैसा ना देबा, दुकानी पाई हल्ला करत जाबा। भैया, बहुत गलत होता हमरे साथे। साला, सब आवत, जे आवत ते उधर। ये बतावा, इतना मोट मोट हमार कापी भर गया है। ई कुल भैया न तोहरे नाते होता, न कौनो के उधार देता, न ऐसन होत। बतावा, ओके देख ला, का नाम हो गई, टनटनवा देख ला, पेलैया देख ला, उन्हन के चार तल्ला महला बना जाता न, आपन ई झोपड़िए रह जाए, समझे? तोहरे नाते कुल होता, कहीं तो उधार जिन देवा करा। आ जावे उधार ले वाले ही पौना से अगर न मारी फिर कहीं है। साला, उधारी एकदम जे आवत ते उधारिये, उधारिये। गजोधर भैया, राम राम। अरे नमस्कार भैया, अरे रवि कहाँ जात है यार, बड़ा फिट फाट से? जात रहे भैया ना। हाँ। जानत है, सरवा पैसा कौड़ी बड़ी प्रॉब्लम है। अरे यार, उ तो सबके घरे घरे उहै बात है भाई, सबके पैसा कौड़ी की जरूरत रहत है। और भैया यार, खिया जलेबिया कम से कम जानते कितना? ज्यादा ज्यादा यार, 1 किलो खिया दे भैया। 1 किलो का बात करत है भैया, पूरा छाने है तोहरे सब बिना ना। कै किलो चाहे बताओ, पैसा तक कै किलो चाहे? पैसा उहे बताए भैया ना, गरीबी चलत है भैया। गरीबी चलत है? और का? इहे सरवा हम देखित है कि रामदयालगंज जौनपुर सब छोड़ के चला आए, जैसे यहीं हमरे दुकानी ओरी आए वैसे ओकरे कड़किए छाई जात है, जेब में पैसा ही न रहे। हाँ? अरे यार भैया, खिया दे, आज ना काल कमाब ना। हाँ। लिया तोहे तोरे हाथे में दे देब, हाथे में। अच्छा, एक काम करा ना, हमरे पिछवारे यार वही मड़ई डाले वाला है, वही मतलब भैंस वही बांधे है, बांधे वाला है, वही जाके काम करा, घास वो छील दे, तोहे जलेबी 10-20 ग्राम खिया दे, जा ना, जा। का यार, अब ये रह गया बा, मैं करे कि तोर घास छीले जलेबी खाई दे। का करे के? रुक जा, 1 मिनट रुक जा। ए भैया, है पौनवा दे। फेंक दे, भाग, भाग, भाग। आ, यह नहीं है उधारी खाए, जे नहीं ते है मुंह उठाए चला आई है। आज आवत जा उधारी देइत है। तू बोलबे, हंसा था, देखा, उधारी तोहरे नाते कुल होता, दुकान आज बर्बाद होता, केकरे नाते? तोहरे नाते होता, समझे? हंसा था। काम करा, आज देखा था कि उधार लेके जात है। आवत सब दिन जे आवत तब हम बतावत है ने, खाली काम करा, बोला जिन, जौन मुस्किया है बैठा है। सारे, तू आज गजोधरा भड़कब री। कब सरवा? देखे तो सरवा आज ऊ बैठा बा, ओकर बड़का भैया रात रात चुटिया बनाए खा ले रहे सारे, तू आज गजोधरा बैठ गया सरवा। तब कैसे खा जलेबी आवने बे? एक काम कर जाने, हाँ। चल कौनो कौनो जुगाड़ लगाइन जाए। चल। जैसे रोज खात रहे वैसे आजो खा जाए। और का? चल सारे, चल। चल। जय राम गजोधर भैया। भैया नमस्ते। अरे जय राम भगाई भैया, कहाँ जाते हो टमाटर? इधर यार जलेबी खा। जलेबी तलब लगी रही, जलेबी खाए आए। अच्छा, अच्छा, बहुत सही भैया, एकदम ताजे ताजे निकाले हैं यार। दे, दे, 100 ग्राम दे यार, दे। 100 ग्राम? हाँ, दे। ए भैया, 100-100 ग्राम नहीं सब भैया, 100 ग्राम आओ। अच्छा, ए भैया, 100-100 ग्राम दे नहीं सबके। जब कहीं पैसा के ना, तो पैसा कह दो, पहले तेरे ही है। हाँ? पकड़ाए के नहीं बटन, ठीक है? कहो, और हो भगई भैया, और हाल चाल ठीक है? क्या जलेबी इतना मस्त बनावत, का बताई, सब घर तक महकत यार, चला आई। का करबे भैया, जानत है, जेके कहत है गाँव, गाँव हो गई ना, सब सोचत है शहर में बहुत बढ़िया मिलत है, लेकिन एक नंबर सरवा को देसी घी में यहाँ छान के निकाली तो तब केहू पसंद ही ना आवत, जनता ना है। ए भैया, यार, पसंद खूब आवत। अब ये रख दिया, बस अपन का जलेबी है क्या? हाँ? जलेबी। अरे यार, यहाँ के फेमस जलेबी हो, तोहे का पता, एक नंबर हमरी नाई साफ सफाई, ओकरे बाद देखत कितनी मस्त एकदम कड़ी कड़ी जलेबी निकाले है यार। जब भाई रोज जैसे आए खाए चला जाए, रोज आए, रोज खाए चला जाए यार। अरे यार, जल्दी करे यार भाई, कितना टाइम लगावत है? बस, बस भैया, 5 मिनट। अरे भैया, कैसे देत है हो? हाँ। अरे, चला, चला, 100 ग्राम देखा, 100 ग्राम हम खाम ना, ओकरे बाद और 100 ग्राम खा जाए। अरे सारे पैसे। अरे जब आओ, गजोधर भैया। हाँ भैया। तू रोज कामे चला जाता, काहे का आज दुकनिया पर गया? अरे जनता ना यार भैया, जानत है, ये हमरे भैया जौन है ना यार, इतनी मोट किताब देख के, कॉपी देख के ना हमारे एकदम मूड खराब हो गया। लेकिन भैया बहुत अच्छा आदमी है यार। अच्छा के नाते तो आज रुला गए हैं, नहीं तो आज हमारा चार तल्ला मकान बना हो जाना है, नहीं तो ये अतरा पतरा रख के इतनी मोट फाइल बनाए हैं, इतना उधार, इतना उधार कि हमार मूड एकदम खराब हो गया आज देख के। तब आज कहे है कि आज जे उधार आइ गया नहीं, तो ये चाप दो गड़िया में, नहीं तो पौनो पौनो मारे बात सारे, चाहे जे आए उधार ले, ई जान ले। अच्छा भैया, ए भैया, वो उधरिया में कौनो जगह लिस्टिया हम नाम बाटे, हमार नाम ना होई। हमारो नाम ना होई भैया। हाँ यार, देखे ना तोहार सब रोज हम सब, रोज हम सब दे देइत रहे। हमार रोज दे देइत रहे। हाँ, हमार रोज दे देइत रहे। अच्छा, तबई के नाते ना। जलेबिया देबो, जलेबिया देबो भैया, जलेबिया देबो। 100-100 ग्राम दे, हम निकालत है, हम निकालत है, तू दे। हाँ, एहरे से आवत है, तू दे पहले उन्हें सब। ये, हमने ना अरे, इतना उधार खाए, एक का नमूना नहीं बटे। तो रोज बताए दे, झूठ में हाथ देही। हाँ। कुछ आजो खेला खेल जाए। हाँ, ये दे, ये दे। हमें में सुना सर तो अपन ले। दे भैया, दे, दे, दे। तो खाली एक नंबर जलेबी रही हो भाई, लल्लन का जलेबी में। मैं का का डालने भैया? का का डालने, उसे ना मतलब रे, खाए के मतलब हो सारी, ठीक हो? बता दी, बता दी। बताओ ना, प्लीज, अब तक खत्म हो जाए, हाँ? चल, और का, सारी। ए, हे, भैया, हे, हे, यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ, यहाँ, यहाँ। अरे यार, पैसवा देबा? अरे पगले है का राजू? एकदम चूतिया वाली बात कही देने का यार, पैसा पहले ही दे, पहुंचते ही मान पैसा दे रहे यार, तुम्हारा ध्यान ना आई होए। अरे यार, गजब चूतिया बनावत है यार, कब पैसा दे दे यार? ए, यार। डॉक्टर राजू जाने ना, पैसा पहले दे यार। पहले पैसा दे। भैया, हम जानते का दे रहे हैं? हाँ। एक 5 का सिक्का दे रहे हैं, फिर दू दू दे रहे हैं, 2 रुपया वाला ना, दू दे रहे, फिर 1 रुपया दे रहे। हमार पाँच दे दूर रहा, पाँच दे दूर रहा हमार। ला, ला, ला। पाँच दे दुई रहा, पाँच दे दुई रहा, देख, देख ला। जा, देख। अरे यार, गजब चूतिया बनावत है यार, पैसा देबे न करे तू सब यार, आया है खाली तुरंत लेहा जलेबी और खात है, जात है यार। यार, दुकान चलावत था, चूतिया वाली बात करत था, पैसा एक मन दे है यार। अरे यार, हम कहाँ से पैसा ना दे यार इतना? ए भैया, पैसा देन का है सर? कहो, ए। अरे यार, हमसे पूछा का है, भैया पूछा। भाई, नहीं बताओ, पैसा दे ना दे रहे? दे रहे भैया, कब दे हाँ, यार, हम दो मिला सही बोलते तू, मतलब। अरे यार, ऐसे कैसे हो जाए, पैसा देन है? अच्छी बताओ, हम दोनों मिले सही बोलते हैं और तू झूठ बोलते हैं, केकर मान जाए? दोनों मिले के मान जाए, तोहर मान जाए? ए भैया, पैसा देन का है सर? वह देखा, उन्हों कहा थे ना दे है। अरे यार, उनका जना हाथे में दिया, तोहरे हाथे में दिया, तू जाना चाहिए यार। अरे यार, पहला नंबर तू सब आया, यहाँ खड़ा है ना? हाँ। मांगे 100 ग्राम जलेबी, दोनों जने पहले भाई पैसवा दे दिए रहे। बताते पैसा कब दे दे यार? बताते काहे नहीं? हाँ। गर्मी ना करो, पहले पैसे दे रहे हैं। पैसे दे दे। अरे यार, फिर झूठ बोलत है यार, तोहार सबके देखा, हम नाटक जानत है तोहार सबके जाना, और तू यार, पैसा कब दे है? पहले आज कितना दिन बाद वो दुकान है, तो हमें चोरी के लगा जाना कि ना? चोरी के इल्जाम ना लगा भाई, भैया से दुकान छोड़ दे भाई, बोल। हाँ, हमें ऐसे कैसे यार, छोड़ दे तू, चाहे जी ना हो, पैसा दे दे हमार, जा तू जी ना हो, तोहरे बिना पड़ा रहे का हमार पैसा दे दे, 1 रुपया के आगे ना दे, बस बात खत्म। ए, देखा, कैसे ना देबा, पैसा दे दे, कैसे ना देबा, पैसा दे हमार सब। ए, ए, गंजी फाड़ छोड़ा, गंजी फाड़ जाए। फाट ना जाए, टमाटर पैसा निकाला जल्दी, समझे? तोहार सब काम जानत हई। आई है, सबके चूतिया बनाई सकत हम ना आई। यही मार हो जाए, पूरा गांव इकट्ठा हो जाए। कसम खा। हाँ, ए, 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 बतावत है। अरे यार, चुप रहा, तोरे जलेबी भी हम मार के लिए, कहाँ मार के लिए भैया? अपने मेहरारू कसम खा तुरंते। हम काहे खाई भैया मेहरारू कसम? खा के पैसा दे, खा, खा, खा। कसम खा। हाँ? अरे यार, हम कसम खाते मेहरारू का बने, पैसा कहाँ दे है हम तू? आओ कसम खा, तो तू अरे, तो हमरे ऊपर का है कसम खाबे? जान है। हाँ? अरे यार भैया, जान है। अरे यार, देखा था, दूनो जने खाए न जलेबी यार, पैसो ही ना देते ने यार। यार, साहब, ये बताओ पहले, के जलेबी खाए से? अरे यार, नहीं, दू जने जलेबी खाए। अरे, सन्नू भैया, बतिया सुनबा? हाँ, बताओ। आउते मान का पैसा दे यार, भूल गया नहीं यार, एक बकवास करे हैं कब से। पाँच ठे दू सिक्का दे है, एक ठे 5 वाली दे ना, एक ठे 2 रुपये वाली दे। 2 रुपये वाली, 1 रुपये दे, हाँ। अरे यार, झूठ काहे बोलत है यार? ए, पैसा अरे यार, शांत रहो। हल्ला मत मचावा। के 5 रुपये दू सिक्का देते हैं? हम दे 5 दे भैया। और भैया, हम 5 रुपये सिक्का दे। 5 रुपये दू सिक्का दे। हाँ। ना है ना यार, संधू भैया, गजब यार, ऐसा बतियावत है यार। चुका है यार, तू बतियावत है। सुनो पहले, कुछ हाँ। जब तू कहते हैं, पहले तू कसम खा। अरे यार, हम अपने रोजी रोटी कसम खाते, अपन कसम खाते यार, नहीं सबके दे है, पैसे देबे नहीं करे यार। तू कसम खा, अपने मेहरारू कसम खा। अरे यार, जलेबी का देखत है यार, गजब है। काहे में खाना? अपनी लड़की कसम खा। अरे ये अरे यार, गजब, सन्नू भैया हाँ यार, हम कसम खाते, जैसे पैसे देना, वैसे हम पैसा दे। आप बोला। हम आऊ वैसे कसम खा, जैसे ये दे, वैसे हम दे। ये कौन कसम होता है यार? ये कौनो कसम होता है कि जैसे ये खाए, वैसे हम खाए, वैसे वो खाए? नहीं, कौनो कसम होता है? हम मेहरारू कसम खाई तो कहे ना। अरे यार, वैसे कसम नहीं हो खाती यार, कसम। अरे अच्छा, सुना पहले, ई बात कसम खा, तू अपने मुड़े फाँस धइ के ऐसे मेहरारू लड़का कसम खा कि तू पैसा दे है। अगर तू झूठ कसम खाए, तोहार लड़का बच्चा बीमार हो जाई है, जान ले बहुत दिक्कत पड़ जाए। जल्दी बताओ, कसम खा। ई भोसड़ी वाला बझा दे का? कैसन कर गया तुम का भैया, कैसन है? अरे, अरे यार, हम सोचत रहे जलेबी पैसा दे है ना दे है, सर बझाए। सुन, का बझाए? तू का भैया देखत है? एमे ना पैसा भैया। अरे यार, जब लेहे रहबा तब न रहे यार, गजब। बाबा। अरे भैया रे, भुला गए मोर भैया। भैया, भुला गए हम ना हो। देखत है भैया, देखत सरे, सरे आम झूठ बोलत है यार, गजब है। हमारा पैसा भैया। समय पैसा ना देबा, दुकानी पाई हल्ला करत जाबा। भैया, देखा पहले। अरे भैया। हे भैया, हम सब, भैया, बाद में दे देब यार। नहीं निकाला यार, कैसे बाद में दे देबा? निकाला पहले यार, घड़ी दे के जा तू यार, तोहरी ना। अरे यार, आदमी तू ले लेबा यार। अरे यार, कैसे ना ले लेबा? जा यहाँ से। और ई जान है, आइंदा से ऐसा कौनो दुकानी करे जिन जाने, जूता चप्पल कहीं मार खाबा। आज ये इतने इनके सबके नाते छोड़ देते हैं, समझे? अरे बड़ी बेइज्जती होई, धीरे से निकल लेही से। बेइज्जती ना, मारा खाबा, भाग नहीं है, नहीं पौनो हमारा। अच्छा ठीक भैया, ठीक। ए, निकल जो, भाग। ए, हम पैसा दे यार, भुला गए ना। मार खा ले। मरिए पौनो। पैसवा, ए, पैसवा दे दे। पैसा दे, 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 पैसा। पैसा ले, ले, दे। अरे साला। ए, ले, ले, ले। भाग जा, तरह नहीं तो मारब तो हाथ से हाथ गोड़ टूट जाए, समझा? हाँ? रोज कितना होता है, नहीं करे। अरे यार भैया, रोज के इन्हन के काम होता भाई, हम आज दुकानी पे। तनी इन्ने सावधान रहा करा था। अरे का बताइबे करी? अरे भैया, 200 नंबर। उहे तो भैया ना बताते हैं, नहीं के नाते कुल होता। उधार नहीं बांटा था ना, ये ना बांटा था। उहे बात ना। हाँ, हल्ला करवाए रही है ऐसे। अरे का बताई? ज्यादा हल्ला मत करत जाए। चला ठीक है, ठीक है, ठीक है। ए भैया लोग, हाथ जोड़ के तोहसे सबसे विनती हो गई, वीडियो अच्छा लगा होई ना तो लाइक और चैनल सब्सक्राइब जरूर कर दे।